का भाभी? आए यहाँ बिट्टी। का करत रहू अरे भाभी, बहुत तबीयत खराब होइ गया। माजत माजत थक गए। तू इतना जराई दे रहू, आज भाते करे डेगची माजत माजत। कुल मजाई बर्तनवा? हाँ, माज भे। तो सो गई हो तू का घंटा? सोउब ना, कथे 50 रुपये दे, तू जाई काने ओने में गया, छुच्छे है, नाई ले ले। हला हमरे पहन ले तू ना। नहीं, नया लेबै, दे दे तू। अबे वैसे रहा करा जानू, पहने ओढ़ा जिन करा, कानवा की जो ललरिया में छीन जाए, तब कैसे पहनबू जाबू दूल्हा के यहाँ तक? सीधा कहे ना तोहे देख नाई ने। एक तो मजाए धोआए लिहू, बहकाए बहकाए, कुल कामो कैले है, और देतौ नाई हो पैसा। छोट हऊ, काम करा करा, काम करेबू ना, हथवा गोड़वा तनी फैलत रहे, कसरत को, कसरत नहीं करत। काम धंधा काबू शरीर थोड़ा फायदा करे, जानू। हमारे शरीर के फायदा ना, 50 रुपया दा। 50 रुपया पैसा ना आए बाटे यार जानू। अउ अबहीं के फेरी वाला आए रहा, दू ठे साड़ी ले लिहू। तो साड़ी दू ठे नाई ले, चार ठे ले है साड़िया। तो वही पैसा खत्म होई ना। तो एक काम करे, एक ललकी साड़ी ये दइनावा तू। नाही, हम साड़ी ना देबै। वो हम अपने पसंद के साड़ी ले, जौन हमरे पसंद आवे, केहू देत नाही। क्यों रे? तू जेकर चुराई लेथू हो, केहू देतू नाही। कहाँ केहू चोराई था, बड़ा चोट्टू करो। का चोराए था? 50 रुपये दे, नहीं तो हम बताई देब उनकर भाटा कुल चोराए रहू तू। केकर चोराए रहे? जा बताई दे। पड़ोसिन के। भाटा 2 रुपये किलो बा, के कुछ ना करे। और साड़ी हम तुम्हें 500 की साड़ी दे दे। 50 रुपये दे दे, या कान छुच्छे बा, सब कहा था तई नैहरवा में है, तोर भौजइयन देती ना क्या? तू अपने ससुरे जात, हम तोहे सोने के बनवाई दे, 5-10 रुपये लेके का करबू? हम ससुरे ना जाब, तू रह दे जानू। का करबू यहीं रह के, यहीं रगड़बू? रगड़बई। करत त हई, अब देखी एक झउआ जराए रहू, सोलगाए रहू, माज देहे, अउ दिन भर रगड़त हई, तोहर लड़किया बुलुकी चुआए चुआए फैला हन, कुल पनरठ हुआ हुआ फैलाए हऊ, ओन्ने कपड़ा धोवा है, ई करा हाउ करा, बुआ बुआ कई घेरे रही। आई रहे हैं। बा बुआ, बुआ, बुआ कहत हैं। त आई रहे, इतना पैसा लेके आई रहे, कुल मिला के रोज 10-10 रुपये दे चुक गवा। आज 50 रुपये मांगत है, तोरे जुहात ही नहीं ने। तोहरे माई पेंसिलिया जन पावत हिन का भा मांग, तू काहे चढ़ाई बढ़ाई के? पेंसिलिया। हम हो सकत नहीं देती। तो पेंसिलिया तो तोहई से मसक के धइ लेथू। और जौने महीना पेंसिल ना पावा, तोहर से एक मूड गरम हो जात है। तो जब माई बाबू के मुस मुस लेत हऊ, तो जरूरी भौजाइन दे तोहई जौन हऊ। कहिए ले है माई बाबू के? पूछा तोहर माई त कहा त इनाई, जब हम मांगित नहीं क्या दिन का करत है? बहुत अपन दबाई धरत होई। के? हाँ, के? एहरा बजी है, ओहरो। का पता बूढ़ा खुदे दबाई दबाई धरत होई। अब तोहई पूछा अपने माई से ना, माई पैसवा का करत है? एकई भौजी के छोटकी के देत होई। वो छोटकी के खूब मानत है। जा तू छोटकी से मांग ले तो हो। खटत ही, रगड़त ही तोहार, लड़कियन के तोहरे गाड़ ही मांगे जाई उनसे। खियावत नहीं है, खिया फ्री में करत हऊ का? ससुरे न जाबू, ये रहबू त करे के पड़बे करे। ई सुंदरतवा ना काम दे, करतबवा सहुरवा काम दे। ते काम करा, तू पहुँचाए दे, हमें ससुर में जाए दे। हम कहे पहुँचाए दे? उहे कहवावे बिना के ओकरे खियावे, खाए काटत ना रहल, ये नंदिये पहुँचाई तो दे। कहाँ आटत आ? उ तो तू जानत हऊ ना। तू जानत हऊ ना। सब ना जानत ना, सब निगहिये में वो अच्छी सबे आना ही ना आई आवत हन, त का बा, तू से चला पहुँचाई दे। हम ना पहुँचाए। अपने घरे परी रहब, चाहे नून रोटी खाए के। समनवा देखाए चाहे ना, हम बड़ी नीक है। ऐसे पहुँचा तो हमार बेइज्जती हो जाए, सबके कैसन बाई। द हे अंगूठिये बेच दे। नाही, अहे इत बेच द हे, जौन ता क्यों रे? इधर देख दे निशानी, ला ले खोई ले लिहौ। हे बेच दे। बेच दे। बेचबू कितना ना, 200-400 पाउबू, ज्यादा ना पाउबू। इहे दू ठे त बा, और का पहिने है? देखा, कुल हाथ गोड़ छुच्छे त बा। अरे बाप रे बाप, पहले तोहरे जेतना, जेकरे जेतना ही ओतना ही कमी मारे बा। इतना गहनवा चढ़ाए रहन बुढ़ऊ का कि हु कुल। गहनवा कुछ सास मार ले, ताला मार ले हे बा। काहे के? त मारे ना, ओकर बेटवा चढ़ाए बा त। अगर तू नीक रही होतू ना, हथवा धरे गुड़ई के नाई रखे रहते, जवन पहिन तू तवन पहिनावत। तोहार करतबवा ही नाई बा। का बा करतबवा? नगद बा करतबवा हमार। बड़ी नीक तोहार बड़ा नगद करतबवा बा। हमार त नगद बटबई की है। तब झुलावत हूँ ना, एक खेतनी में एक टिटिहरी है। कैसो रही, लेकिन मैं सास ससुर के लगे है ना। हाँ, लगे है। दूर तो होने नहीं भागत है, फट गई, फट गई। चला तब हमहू पहुँचाई देना। हम कहीं पहुँचाई, कहीं पहुँचाई बेइज्जती कराई। तू लड़ा जिन जायद रहे। बियन पता महतारिये कहे करे हमरे बिटिया के लगे पहुँचाई आऊ। करे हो। महतारियो बपवा के त ऐठे हऊ कुल लई लई। का ऐठे है? कुल पैसवा पेंशनिया लई लई। अरे राम रे। अरे राम रे। अबे का माई जात है बाजारे 500 रुपया खिड़किया कहीं माई बिटिया बता कहाँ से इतना सीखे हो बोले तू एकदम? काहे ना बोले? कर, कर, कर बर्रई भई रहत तो हाँ, ई बोले जानत हूँ। एकदम कोयरी नहीं लागत है सही। जात जनमावत हूँ हर हरदम पड़पड़ात रहत हूँ। 50 रुपये देबू जाई हम। हम न देब, हमरे ना आइबा। तब जा, हटा। हम देबे नहीं करब, हमरे बटबे नहीं किया। आई है, इनका पैसा नहीं आन तक देबे। बड़ा करतब बनाई ले ले। बंद कर दे।